हाँ, नंदोई हमार आवत हिन, जल्दी जल्दी बनाइ ली पकवान, जौने नंदोई हमार खुश होइ जाए। नंदोई हमार हमा बहुत मोहात हिन, हमहू अपने नंदोई बहुत मोहाइत है। का हो बड़की जीजी, का करत हिउ? चुल्हिया में का बैठ के सोचत विचारत हिउ? अरे बच्ची, आज हमार नंदोई आवत हिन। हाँ, यही नाते हम आज कुल बनाए डारत है पकवान। हाँ। का बड़की जीजी, इतना तो कभू बड़कनुओ खातिर नाहीं कुछ बनाए रहू, जितना तू अपने नंदोई खातिर बनाए लिहू। हाँ? अरे बहिनी, नंदोई तो नंदोई, नंदोई तो भगवान समान। हाँ, अब नंदोई हमरे यहाँ अइहैं तो हम नंदोई की इज्जत नाहीं करब? हाँ, इज्जत करब तब तो इज्जत पाइब। सही कहू हो बड़की जीजी, सही कहू। हमार नंदोई आवत हिन तो हमहू ऐसे बनाए बनाए खियाइत है। जैसे लागत हम जनबा नाहीं करत कि अपने नंदोई की कितना इज्जत करत ही दखिनहा। और झूठवे बोले के बा तो बोल ले। अरे नंदोई हमार खुश रहिहैं, तब तो हमरे नंदिया खुश रखिहैं। हाँ, नंदिया हमरे तब तो खुश रहिहैं, तो पहले नंदोई दिला जीती ना, जब नंदोई हमरे नंद के खुश रखे। हाँ, और का? सही कहू बड़की जीजी। हाँ, हमार तो भौजाई हैं, उ ना हमरे ही इज्जत कर पावे, ना हमरे दुल्हे की इज्जत कर पावे। हाँ। अरे तो बहिनी, संस्कारवे तो होत है, जैसे जो नैहर में संस्कार पाए रही है, वह तो करिहैं सबके साथे। हाँ, और का? हाँ ललका, तहार तो भौजाई आए रही, हम देखे रहन। और का, भली बा हई निहाइते, निहाइते है। अरे बड़की जीजी, इनके भौजाई लाखों में एक है, करोड़ों में एक है। दादा, अस तो भौजाई केहू के ना दे भगवान, रूह काँप जाए। एक भौजाई रहे न रहे बराबर है। नाही बहू, ना हमार अस नंद है, ना हम ही अस हई। हम महतारी खान हई, भौजाई होई, तो महतारी कमी नाई महसूस होत, तो हमार नंदियो हमें ऐसे समझत है। और का? अरे जिज्जी, हमार भौजाई है, हमार मतलब कुल दुख सुख में हमरे हाजिर रहत ही। हाँ, हमार नंद नंदोई सब है। कुल बनाए चुकी है दखिनहा ललका, पनीरी सब्जी बनाए ली है, साग बनाए ली है, दाल बनाए ली है, कुले बनाए ली है। खाली पुड़िया हमें छाने के बा। नंदोई के हमरे गरम गरम पूड़ी बहुत पसंद बा, वह ठंडा नाई खातिन। हाँ, कहो जीजी, अभी न तोहरे इहाँ नंदोई आवत हिन तो गोड़वा धोई जात है पनिया में? हाँ, थरिया में कोई के अभी न धोई जात है? हाँ हो ललका, अभीनो धोई जात है। हाँ, हम अभीनो आवत हिन हमार नंद नंदोई, तो धोई के पोंछ के तब उन्हें बैठाइत है, तब उन्हें चाय पानी पियाइत है। अच्छा बड़की जीजी, नंदोई के आवे खुशी में एक ठो गाना सुनाई दियो। हाँ, कि अपने नंदोई कैसे कैसे का करबू, अइहैं जब, एक ठो गनवा सुनाई दो अपने नंदोई के आवे के वथू में। अरे दखिनहा, एक ठो गनवे तो सुनबू? आज जौन कहबू तौन गाना सुनाई देब। आज हमारे नंदोई आवत हिन, नंद हमार गई बनारस, नंद हमार है नाई, और नंदोई हमार आवत हिन अकेले। हाँ, आज हम बहुते खुश बाटी, आज जौन कहबू तौन गाना सुनाई देबे हम। हे बड़की जीजी, हऊ तू गनवा गाई दा, जौन अच्छी गावत रहू, कान कैसे फिल्मी रहा हो जीजी, फिल्मी। कान कैसे गावत रहू, ए दखिनहिया, कैसे जीजी गावत रही? अरे कान कैसे धीरे धीरे रहा, धीरे धीरे जैसे शुरू रहा गनवा कुछ। बड़की जीजी तोहरे याद बा? कौन जौन गाए रहन कि धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना? हाँ जीजी, बस करा पकड़ तो लिहू, उहे गनवा। धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना, धीरे धीरे से दिल को चुराना, तुमसे प्यार हमें है कितना जान जाना, तुमसे मिलकर तुमको है बताना। तब जिज्जी काव भय रहा? हाँ, तब मिली रहू? हाँ? काव भय रहा? अगवा बताओ, अगवा गाओ। जा ललकी, बीच में टोक दिए थे, यही नाते तोहन के नाई सुनाइत। सुन ध्यान से। जब से तुझे देखा, दिल को कहीं आराम नहीं, मेरे होठों पे एक तेरे सिवा कोई नाम नहीं। जा ये हमारे जिज्जी, अरे बड़कनू नाम लेबू कि नंदोइये के नाम लेबू? अच्छा, अगवा बताओ। का रे भतार काटिन, सुनबे पूरा करे देबे कि ना सुनाई? हाँ, ना सुनाई। धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना, धीरे धीरे से दिल को चुराना, तुमसे प्यार हमें है कितना जान जाना, तुमसे मिलकर तुमको है बताना। जिज्जी, नंदोई तोहरे लागत बा आई गइन। हाँ, कुल मिन झिनकुआ उनकुआ फुफ्फा फुफ्फा करे हिन। अब ऐसन बा, हम पीछे दरवाजे से धीरे चल जात हई। हाँ, तू अपन बनाओ उनाओ, हाँ, अपन बनाओ उनाओ। ठीक बा दखिनहा ललका, अब जाओ तोहरे सब, तोहरे सब का आज हम टाइमियो ना दे पाएब। आज नंदोई हमार आवथिन, आज पूरा दिन उन्हीं के लिए रही, उन्हीं के स्वागत में रही। चला ठीक बा, जा।